नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, आज का सीन मेरा कुछ अलग ही चल रहा है फिर से। तो गाइज, देखिए, इतने लोग जुटे हुए हैं भीड़ लेके और यहाँ शूटिंग चल रही है हमारी। और क्या दिखाएं, एक छोटा सा बच्चा फिर मुझे मिला है। ये देखो, हाय हाय, का खाया हो? खाना खाया है? हाँ? खाना खाया है? काउ खाया है? काउ खाया है? काउ खाया है? काउ खाया, बतावा? काउ खाया है? खानवा काउ खाया है? साग भात? ये साग भात खाए हैं। के दिहेस? के दिहेस खानवा? के खबो दे भैया? के दिहेस है? अम्मी? अम्मी, कहाँ बा अम्मी? अम्मी कहाँ बा? अरे। हाँ? कहाँ बा अम्मी, बताओ? अभी पानी पी लेंगे, पानी पी लेंगे। अरे मोरे राम, दान नुकरियो गुरियो तो कुल मिला जात बाटे हो। हैं? कहाँ गई? कहाँ गई? नहीं वो। तो? तार मुँह में देखा, मिला जात, देखा। आय हाय, आय हाय। अरे बाबा रे, खाना खाए को उठा, गाइज देखा। जाके खसी छोले आई हम। मतलब घसिया के ज्यादा फिकर बाटे, हम सोचा भूखे मर गए, ओकर कौनो टेंशन है तोरे, हाँ? अरे तो बनाई ले ना, जब मरे कहा तई बनाई ले, हम जाई घसी लेता आई, तू सुनता ही नहीं है, वो बात क्यों रे? चल, चल, चल। देख, आज खाना बनाई ले, हाँ। घसिया काटे के लेट चली जाए। नहीं भाई, घाम हो जाए ज्यादा, हम नहीं जाबे। फिर भैंसिया आज तोकर आते ना मारे ही। अरे हम लाते हैं, कोई से न मारी, हम खिया पिया नहीं। हम जाती खा छोले बस में तो जानी, हम खाना ना बनाओ। ओहो, का बतावै, बियाहे से पहिले बहुत लंबी लंबी फेंकत रहिन है। कहिन है बाबू, चिंता जिन करा, बियाहवा होइ गे, तो ओका एक्कौ काम न करै देबै। खेते न जाए देब, खेती बाड़ी कुल हमहीं सम्हारब, भैंस गोरू कुल हमहीं करबै। तू आराम से खटिया पोलरा, हमका जौन कहबा तवन करबै। अब तोहार गोड़ दबाउब, मुँह ठोकब। अब हे जस बियाह होइ गे बाटै, जौने दिन आइन होइ दिन नखरा चालू इनकर। उठाई लेही, टप लाई लेही, एक खुरपा लाई लेही, काकी के दबाई लेही, निकाल देही। हाँ, तो सम्हारे ना, ये खेतवा ला कमा नहीं सम्हारे, तो खानवा ही नहीं बनावत ही। खानवा नहीं बनावत ही। बतावत है, जल्दी मतलब खानवा बनाए, खेतवा का कमो करिए। हम खाना ना बनाओ, बस इतना डाल ले। नहीं, बड़ी तू वो बनाई, दूसर के हुआ है कि ना? पता ही नहीं, बाबू ना बनाओ, ना बनाओ खाना हम। जिन बनावा भाई, रोज में आज फिर बनावा, का करबै हम? हाँ, हम दादी खांसी क्या? ये साल 2 मिलियन ढपोंगा है, उधर सारे काजनी कहाँ घूमत रहत हैं? हम सुधने परेशान हो बाटी। तू धान घेरत रहा, हम ना जाई, हम जब माटी हम दादी खांसी। अरे, तो हम कहा थे खानो बना तबही जाना तू। हम खाना ना बनाओ बाबू, कहीं ना बनाओ बस। ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब। का भा बाबू? का बा ससुर, रोज खिंचाइन, रोज वही होत है, जो रोज होत रहा खिंचाइन, ये कचर कचर। अच्छा विजय, खानवा खानवा विजय। हाँ, जा बनवा तब, जब भौजी बतावत है ना बनाई, भाई ना बनाई। जा बनवा, ना बनाई, ना बनाई, जा बनवा। ससुरी हम बनाई खाना, तू दुने बैठ बैठ खा आराम से। कहाँ गवा वो पगला? आदमी के यहाँ गवा? वो सरवा दिन में गोली खेलत रहा था। ए भैया, तू जा बना ले खानवा। बाबू बनवा से नहीं बनाई, हम तो कहते भौजी आज बनाई दे तू। नहीं, हम खाना ना बनाओ, हम ना दिखा जी के। अरे मेहरारू कदे है कि मन से तू बनाई? पागल है का तू? मेहरारू खाना कर पाई नहीं, जो मेकअपो करे बाटे ना, पूरा मुँह करिया हो जाए। खाना जब बनाई। जाना था तब का इतना फाई फाई करता, हम ना दिखा जी पर सब बनाओ खाना कई दिन तक। हम जाते घासी खाना, हम जाते न घासी जा। हाँ, जा। उधर भैंसी तो खा गई ही। दूध तो देथिन। अच्छा जा भाई, हल्ला जिन करा, हल्ला जिन करा। हमका हल्ला वल्ला बहुत कम पसंद है। भेजा बाबू इनका जाएंगे। कौन सा हल्ला? तो का सारे हल्ला ना पसंद है? खाना तो हमका बनवे पड़त है, बैठे बैठे बस खाए पावत बाटे, हल्ला ना पसंद है इनका। जा, जा भवानी, जा, तू काम करे, जा। ना तो मैं भाई भड़क जाइए, हम सारे भूखे मर जाइए। ए, कनवा में सुनात नहीं का बाबू भाई? सुनाए, सुनाए रे, एक बार सुनाए। अबे कम मारे बाटी। ई बताओ तो पहिले। का? बियाह का का कहत है? बियाहवा खातिर का कहत है? लड़की पसंद ही है। हाँ। तब जाए गोहराई, बस गोहराई ले। वह स्प्लेंडर बना है जमाता है हमका। स्प्लेंडर बना है जमाता है तो का लेवइया है तू तो फिर? बुलेट लेवइया। बुलेट लेवइया है तो फिर नहीं आती। मुँह देखे बाटे। अरे मुँहे में का, हम बुलेट का ही चलावे से मतलब के मुँहे से मतलब है, बुलेट के मुँहे से कौन मतलब है? ओकर कीमत जान कितना है? चाहे जवन होए। 2,70,000 है। हाँ, तो उहे दे में बियाह कर ले। देखे यहाँ 2,70,000 रुपये। तू तो देखे यहाँ। जिंदगी में कमाए बाटे कब हम? कमाए लेबा उतना तू। जितना तेल में लागत है ना, हियाँ से पट्टी जाबा, उतना खाली ने, हियाँ से खाली यहाँ तक जाबा, तेल खतम। ज्यादा पिए का तू? बहुत ज्यादा तेल पियत है। जवन पावत बाटा, उहे ललचो मार के, ज्यादा भौकाल ना बनो, ठीक है? अरे, त अंगूठियो मार देता है। अरे ससुर, अंगूठिया ओका तो जिनगी पहिरे रहबा अंगूठिया। अरे, तो कम कम गड़िया देते हैं, न चैनिया देते हैं, न अंगूठियो दे दे। मतलब अंगूठिया बिना तो रह नहीं पाबो का तू? कहाँ से रह पाओ, बताओ? सब पावत हैं तब ना, हमका भी तो कहता है कितना के। अरे सारे अंगूठिया जिन लेते हैं, कम से कम हियाँ जवन हम अटक के मरत बाटी, कमो सरऊ हमारो भलाई सोच लेवा करा। बाप अटक के मरत बाटे, खाना बनवत हैं, दिन में चूल्हे में फुर्र फुर्र करत रहत हैं। सारा कुछ मया कर लियो कर, बापो के ऊपर दया करा कर। बस तोका सारे अंगूठी पड़ा बा, अंगूठी ना मिलत बाटे, हम बियाह न करबाई। जा, कल करब। हाँ, जा, कई बार कल, कल तो पढ़ा दे। कल बियाहवा हम हो गए। 50,000 नगदो देहिंगे। देही, ओका माने बल तोका देबे करही यार। ये तो अंगूठिए रख दे, ले ले। नहीं, नहीं, 50,000 दे। कल बियाह भाई, कम से कम हमका ओरा हो जाए यार, जवन रोज सुबेरे सुबेरे हुए चूल्हा फुर्र फुर्र रोहन करत रहा। हाँ, तो जा फिर अगुआ से कहा है आपन, जाए आगे बात बढ़ावे, लाइए बार अच्छा रुच्छा चढ़ावे। का भाई, खाना पानी? बेटवा भवा ससुर कहाँ गए रहे रे? की करे बेटवा ना बाबू? ए मोरे बताओ ते मोरे ऊपर इतना। कि ए भाई, ये अपने है लड़के भवा। कहाँ गवा रहे थे? लड़कवा के करे पहले कहाँ गए पहले एक बताओ। हम गए रहे। गोली खेले। अंगूर तोड़ा है? नहीं, गोली खेलाई बाबू। मोरा रख के। बे, लड़कवा कहाँ बा? दिन में गोली खेले, गोली, गोली ससुर। पढ़े लिखे ना सारे, पढ़ लिख ले दो चार अक्षर। कब पढ़बे रे? आई तो बरवा कमर पढ़ाई जा भाई। सारे नहीं के, ए मोरा पहले घर दुआर नहीं बाटे, घर दुआर नहीं पढ़े रे। तो तब ही मारा मुँह में बाबू तो चेहरा बिगड़ गया, बिया अगला मुँह ना होए। सरवा दिन में खाए खाली घूमे कई बस के सारे गोली खेले सार जाई। जानता है, जानता है। एक पहाड़ उठा काका का पढ़ ले कर। काहे पढ़ते ना बे? अबे सारे के ABCD ना होता यार। अरे। पढ़ ला ससुर ना, हमरी ना, स्प्लेंडर ना, तू हो पाऊ गया। नहीं, नहीं, टेंशन नहीं, मैं कहा भाई, यही झड़वा दे, स्प्लेंडर पावा क्या है? हल्के में ले, बुलेट पक्की ले। बुलेट नहीं, कटहर पाऊ गया, ससुर नहीं, टुटाई साइकिल पाऊ गया। जब ABCD ना आवत है तोरे। बुलेट नहीं ससुर। तोहार वैसे उल्टा सीधा आशीर्वाद रहे, दोनों जने के कुछ न मिले, यहाँ पे ठेलियो न मिले। तोहार सारे बियाहवा ही न होए। तू सार रड़ुआ ही मारो, पढ़बा लिखबा ना। एक काम कर, जा खेते चलिए, खाना बने ले। अबे खाना बनाए बनी बे? के बनाए? हम तो कहीं बनाइयो नहीं के रखे हो बे। हम सुबेरे न गेहूं पिसा के लेके चला आए हैं 2.5 दिन घरे। सारे सब महीन के और अरे बाबू! सारे ओरा पाए के बात है। बाबू खाना बना के रखे हुए हैं। मारा यार। जा। हमका जिन जाए दे, यही भी कहा। अबे दमका डाल कैसे फाड़ दे तेरी बुरी माई ए रे। बाबू, लाठी ले जल्दी चला तो पहले मारा लाठी। ओए, अपने ओए, ओए, ये क्या लाठी के नाम कर गया? लाई जो लाठी। आवा जल्दी। चला उनको।